यह सारिन का देखो, इतना हरामी है कि ऐसी रस्ता बनाए लिहिन ही। अब बताओ, हमार जमीन, हमार खेत, अब सार लोग ऐसी ट्रैक्टर निकारत है, पूरा रस्ता निकार दिए। देखो ऐसी, अरे जे आइ के जेका मारी डारब सार कहिया हम। कहो ब्लड प्रेशर। का हो? कि ई बताओ, हमरे ई जमीन हुए, उहर हमार खेत है। हाँ। तो ऐसी रस्ता के निकार दिया भैया? अरे, हम ही रड़वा से खाद ढोर हन भाई, अपने खेतों में फेंके के। तू ही हुआ? हाँ। ये बताओ भैया, केउ चला जाए 4 दिन का कहीं थी परदेसी, हाँ। तो भैया दूसरे खेत में रस्ता बनाए लेबो? अरे, जब नाई जोतत बोत हो तो ऐसे कहीं आवत जाइत है, कहूँ जमीनिया तहार उठा ले जाते हैं। देखो, हमार तहार बैठत बहुत ज्यादा है। हाँ। तो जैसे जौन संबंध है, ओका बनाए के रखो। हाँ। ये मेर काम ना करो कि हमार तहार दुश्मनी हुई जाए। अरे यार, जब तू नाई ऐसी कुछ बोत जोतत हो, पेड़ लागे हैं, मैं कहता रस्तवा खाली रहा, ऐसे कहीं खदिया ढोए लेके चला गया तो तहार जमीनिया पिलाए गवा यार, कुछ खोद ले। कुछ ना है भैया, ऐसे ऐसे मजे मजे तू ऐसे ट्रैक्टर ले जाबो, फिर उ गन्ना निकरबो, मजे मजे ऐसे कहबो कि ऐसी रस्ता रहा। हम जेकर खेतवा बैनामा करवाए ना, वो हमसे खुद बताइन ही कि ऐसे 5 कड़ी का सेंटर बाटे। कुछ ना है, देख लियो तू, या देखो, लो देखो, हेलो। हाँ, दिखाओ तू हमें, हमहू नक्शा लेके आने निकरवाए के। भूल एक पहिया, कब्बो एप्स जाने हो? हाँ, जाने। गंवार हो, अनपढ़ हो, लाड़ मुरई तुम्हें पता ना है। हम कागज निकरवाए लेके आए हैं भैया, तहसीलिया से नहीं। वो गलत ले आए हो, देखो, गाटा संख्या 302। हे देखो, अके चिरुआ सारी। यह पातर का एक ठो रस्तवा के कहाँ रस्ता है? ई रस्तवा हुए भैया, हमें ना बताओ। अरे सार, ई रस्ता वो हरियन वाला हो, बगलिया वाला, हमरे खेत बगलिया वाला ना, वो रस्तवा पहले हरियन ना, तो हरियन गवा है। आज के बाद अगर ऐसी दे गयो, हाँ। तो हमसे बुरा होई ना है। के? हम मूत मारब तोहरे। हम तुसे ना बकचोदी नाई करत बाटा, ऐसे कहीं आई जाबू, रस्तवा पहले हियाँ रहा, फिर हुआँ गवा है। अब तू जाए के देखो। जब चकबंदिया भई रहा दादा हमरे बतावत रहे, तब वो रस्तवा ये हरियन रहा। चकबंदी गांड ना मारो, चकबंदी भई रहा, बाहर से भई रहा, तुम्हें कुछ पता ना है। बाहर से ना भई रहा, बाहर से ना पता, वो रस्तवा की अरे भैया, चकबंदिया में खेतवा हमार गौवा मा रहा, तब हम हियाँ लाई लिहा नहा, हमार मालियत बहुत बड़ा रहा। जब कानगो लेखपाल साहब आए रहे चकबंदिया करे, तो तुका पता है? हमरे घरे रूम लेके रहा रे भैया। 1 किलो बधिया के गोश्त पे यहाँ ऐसी रस्तवा निकाल के गए रहे, हमें बताओ बाटे यार। ऐसी रस्ता ना है, इहो बता देते ब्लड प्रेशर, अगर तू अपन हित चाहत हो तो। हम भाई देखो भैया, परसों धान बैठावे का, इससे कहीं ट्रैक्टर वाले के जाब, धनवा बैठवाए, जोन उखाड़ खोई, जोन उखाड़। या देव, या, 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 या। लेके जाओ, देखब। हाँ, तो लेके जाब काहे ना, अगर यही मेरे का ना जाए देबो, तो चाहे 5 साल मा, ऐसे कहीं जाब, लेकिन जाब जरूर। जाबो? हाँ। अरे तहार जौन करम करम ना कि दुनिया में ना भई होई। तो तू कहीं के देख लियो, जौन तोहरे बहुत बड़ा 30 हाँ, जा, जा सारे, जा। तो जा, मैं यहाँ कुछ हमारा हरामी साले, जबरदस्ती जी है सारी है। हाँ भैया, अरे हाँ, उठ उठ सब ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ए महीन का, उनके जोखन ठेकेदार का नंबर जानत ही? हाँ, नंबरवा है। ते मैं फोन लगाओ तो। का करबो, बतिया का है? अरे, हमरा खुन्ना चढ़ा बाटे, फोनवा लगाओ सारे के यहाँ तो बताई। अरे, कौने चीज के खुन्ना चढ़ा, बतइबो? अब हम प्रधानी का चुनाव लड़ब, वही तो सोच रहे हैं कि नाई लड़ब, नाई लड़ब, लेकिन हमरे खुन्ना सवार हो गए, लड़ब तो लड़ब। तो प्रधानी लड़के तू का कर लेबो? का करबे? हाँ। प्रधान बनकर जनता का सेवा करब। अरे, जनता की सेवा करबो ठीक है, लेकिन तुम्हें पहचानत क्या है? पहचानत क्या है? हाँ। मने यहाँ जेका पहचानत है, उन्हीं चुनाव लड़त बाटे खाली। अरे, अब जेकर चिन्ह पहचान ना, तो उन्हीं लोग लड़त। वही प्रधानी के चुनाव 2 महीना बाटे, ठीक है, और 2 महीना में ऐसा पहचान बने फलाने ना कि दुनिया याद करी। अरे, वही मेर काम ना करो कि बर्बाद हो जाओ। तू सार हमार भाई होई के हम ही का अकिल देबो? अब भाई होई के नाते तो अकिल तोहे दीत है। इतना पिछवा पूरा सहगौनिया दिखात है ना, हाँ। यहाँ से हुआँ तक का पूरा कल बेचित बाटे हम। ना, एको अंगुर नहीं बेचे का है। बकचोदी ना करो, बड़ा घर में हम हन मालिक, हमन हमार कहाँ चली कि तहार चली? बड़ा बड़कवा होई पाए तो छोट होई के तुहे समझाइत है हम। का समझावत? का समझाइत है कि प्रधानी और चुनाव ना लड़ो, ये सब बच्चन के खेल ना है। अरे यार, पहले सोचो, जवन जौन हमार पहले दुश्मन है, हाँ। प्रधानी चुनाव जैसे लड़ब जीते न, जैसे पहले उनके गांड मारब। अगर न जीते तो वो तहार गांड मरी है। ऐसा हो ही नहीं सकत कि हम ना जीती भाई। देखो चुनाव जैसे 10 दिन बची, हाँ। जैसे गड्डिन गड्डी पकड़ावे लगबे, जे दरुहा सरब यहाँ लियो, 10 पैक पा पैक, शीशी शीशी पकड़ाई, तहार काम रही सिर्फ दारू बांटे को, मुर्गा खवावे के यहाँ। अरे तो चुनाव अपने हाथे में है यार। कौनो जरूरी है लड़े के, अगर ना जीतो कहूँ तो? अरे यार, ऐसा हो ही नहीं सकता, क्योंकि चुनाव के जौन जीते वाला कहानी है ना, ये कहाँ हम यूट्यूब पर देखेन बाटे कि कौन मेर के प्रधानी चुनाव लड़ा जाता है, कौन मेर के जीता जाता है। अब अपने गाँव के प्रधान है, देख लो, को चक्कर में हारे है, उनके आगे क्या खड़ा हो जाता है? अरे, अब की अबही परसों होटलवा पर सुनेन बाटे, उन्हीं प्रधाने के बुराई दुनिया भर करत रहे होटलों पर। अरे, उनके लोग के भले से करत है, लेकिन वोटवा उन्हीं के दिए हैं। एको साल देख लियो, जितना जने लड़े, एको चक्कर जीते हैं। तू सार एकरे मतलब ई नाई चाहते हो कि हमार भैया प्रधान हो जाए? अब हम सोची थे कि बर्बाद न हो, खाली बस लड़े के बात ना है। हाथ जोड़ी थे, तू हमरे बीच में ना आयो, तू हमार प्रचार ना करो, तू जाओ इसे तो बता। ठीक है, जाए तो बर्बाद हुआ करो। साले जबरदस्ती करी हैं। मुँह मूत मारेब एक जन के हम। का होइ गा भैया, के जबरदस्ती करत है? अब काउ कही तोसे हम? अरे ऐसे भयो हमरे सार बौराइ गवा है। तार भयो बौराइ गए? बौराइ के पता नहीं के करे, कहे में ज्यादा प्रधानी। अरे बहुत नीक भाई बौराइ गए भाई, ओकर दवाई सारे ना करवाए हो अब। अरे दवाई छोड़ो, प्रधानी लड़े जात है। प्रधानी लड़े जात है? हाँ। तो तू का करबो? हम का करबो, का सारे समझाए थे कि अरे ना लड़े। समझाओ कि ना लड़े, कहे रहा कि ना है? कहे ना कि ना लड़ो, सागुनिया सार पूरा बेचे दिए थे बगिया वाला। अच्छा, ये बताओ, पहले सुनो हमारी बात। हाँ, बताओ। तोहरे बप्पा रहे, हाँ। मर गए, तोहरे अम्मा मर गई। हाँ। जब दोनों जन के खेतवा नाव आइ गवा, आधा का हिस्सेदार होइ गयो, तो तू उनसे कमजोर हो? अरे कमजोर ना है, बड़ा भाई हो, उनसे कैसे उ करके रह सकित है? उ करके रह सकत हो? हाँ। तू जिंदगी भर चूतिया रहा, आपन बियाह गवन कर ली, दुइ ठो तीन ठो करे लड़के होइ गए, आपन फिट करत है, जइहा तहार बियाह, अपने लग से पैसा लगाओ, तहार बियाह करब तब। अरे वो तो ठीक है, लेकिन बड़ा भाई भाई को तो इज्जत करे पड़त है। ऐसे बगलिया अकिल कटवा के एक जने इज्जत करत रहे। हाँ। बड़का भयवा पूरा अपन शादी बियाह के फिट कैलिस। हाँ। जब उनके बारी आवा तब बांट के बहाई दी, दुइ पैसा के महंग होइ गए सार हुआ। ना, वो मेरे का ना है भयवा। तोहरे भयवा तरा हरामी है ना, तोहरे बारे में अभी चौराहो का बतवार रहा। का कहत रहा? कि उनके शादी बियाह न कर, रड़ुआ राखब, ओकरे दुइ लड़के हैं ना। हाँ। कहरा खेतवा कम परत है, एक लड़कवा का हिस्सवा हम दे दिया, हाँ। अब एक लड़कवा का हिस्सवा तहार ले ली। हाँ, हाँ। बस ओकर वो है जाए और शादी बियाह करी तो दहेज पियल के पाई, खेत बारी तोहरे पियल के हइये है। इतना हरामी होइ गया सार। अरे बहुत हरामी है भैया। हम तो जान ही नहीं पाए। तो प्रधनिया सही लड़ी हो? सही लड़ा तो प्रधनिया, बहुत समझा लेकिन नहीं मानत है। अरे यार, तब तो वो जीत जाए, वसे ज्यादा तो व्यवहार तहार है मौजो में हम देखित है। अरे अब वो तो है। जब ओकर बात करो, तहार करो, हाँ। तो तोहरे नौवा आवत है कि ऊ सार हरामी, उनका छोटका भयवा बहुत नीक है। अरे वो तो सबे तो कहा तो ये है। एक बात कही तोसे? बताओ। प्रधनिया जो लड़त ना है, उन्हें न लड़े दियो। ना। अगर माली लड़ते हैं, तो तू खड़ा हो जाओ। अब उनसे ऊपर से हम कैसे रह सकित है? अरे तू बहुत बड़ा चूतिया हो। काल का जब तू प्रधानी जीत जाबो, हाँ। तो तहार बियाह यही मेर घरे ना आई होई। हाँ। बहुत बड़ा राजनीति वाले हैं कि हो लड़कवा प्रधान है, जवन फिट मेहरारू पैबो, पातर कमर के कि काव बताई। और दहेज पियल के पैबो, स्कॉर्पियो यन पाई जाबो, पूरे मौजा में यहाँ हल्ला होई कि हो देखो भैया प्रधान के कौन में शादी भवा है। लड़ जाई? प्रधनिया तू लड़ जाओ, हमार फुल सपोर्ट है। अगर तोहरे कम पड़ी पैसा तो लाख 2 लाख हम दे देब यार। तो भैया बताए ना, चुप्पे से मुँह लड़ जाई। वसे हम का करे बताओ, ई ना कहो कि हम कहन कि लड़ जाओ। हाँ, हाँ। हाँ, ई कहो जाए कि हम लड़, पहले ई कहो कि हम लड़ब भैया, तू ना लड़ो। हाँ, हाँ। देखो, अगर तहार दुश्मन होई तो भाई कहीं ना लड़ो, हाँ। अगर तहार हित होई तो अपना बैठ जाई। यही में तू आजमाई देख लियो यार। हाँ, ठीक है, जाए तब कही तो जाए तब। कहो जाओ देखो। साइकिलिया पंचर हो गया, जाए बनवाए ली ना। यह साइकिल चलबो जिंदगी भर, जब तक तू यही में। कहाँ रह गयो ठेकेदार? अरे अभी तक पिकअप पहुँचा ना है, पेड़ा वहीं गिराए कटा है। ठीक है, भेजो जल्दी से। इनहू सार लाड़ चाटे लागत है यार। अरे सारे, पेड़वा कैसे काहे कटवाए दी रे? जाइत प्रधानी लड़ा है। प्रधानी लड़ा? हाँ, तो उसे कम मोती थे का? तोरे भूत तो नाहीं पकड़ ली सी? ना, भूत तो नाहीं पकड़ी सी, लेकिन परियत पकड़ ली सी। यक्के लापड़ मारे के बाद में पेड़वा के नीचे गिरबा जुटते अधमरा हो जाबा सार। तू का के कहते प्रधानी चुनाव लड़े के रे? काहे तू लड़ सकत, हम ना लड़ सके थे का? नहीं लड़ सकत हो भैया हमार, लेकिन तो तुहका कौनो जरूरी है लड़े के, जब बड़ा बड़का हम बाटेन तब? काहे नहीं जरूरी है? जरूरी ना हो तो वैसे लड़े जाए। पहले हमार बात सुनो। हाँ। एक चक्कर हमें जीत जाए दो प्रधानिया। हाँ, हाँ। अगले चक्कर तू लड़ जाओ। अगर कहूँ ना जीतो तब? तो फिर अगले चक्कर तू लड़ जाओ। ना तो अब फिर लड़ जाए ना, तू अगले चक्कर लड़ जाओ। देखो भाई, तू राजनीति के बारे में ना जानतो भाई, तू लड़का बाट्यो भाई, केहू तुका टोपी पहिराई दिन होई और तू पहिरे घूमत बाट्यो। अरे तुमसे ज्यादा हमें सब पहचानत है, वका ना बताओ तू। पहचान के बात ना है यार। हाँ। ये महज दिमाग के बात है। पहचान तो से तो बहुत हीरो लोग का पहचान है, हीरो लोग हर चुनाव जीत जात बाटे। काहे हमरे दिमाग ना है का? अब भाई तू 10वीं पास के हो भाई, तुहरे दिमाग कहाँ बाटे? अच्छा, अभी बिना दिमाग को कैसे 10वीं पास कर लिया ना है? अरे यार, पढ़ाई लिखाई में और राजनीति में बहुत फर्क होत है। तब का? पहले हमार बात सोचो। हाँ, बताओ। ई बताओ, जैसे दुनिया में हम चले बाटेन, हाँ, पता नहीं कितना पंचायत देखे हम गए बाटे। हाँ, वो तो गए तो है ही है। गए है कि नहीं गए है? हाँ, गए है। और तू अपने मन का तू पेड़ कटाए डारो, अब्बे हम तुका बजावे चाही, तो खाली थाना पे एक फोन करबे और तू लदियाबे। काहे, हमरो तो हिस्सा है ना, काहे लद कैसे जाबे? पेड़ काटे का आदेश ना है कि तोहर हिस्सा है तो तू काट के गिराई दे। काहे, हमरे खेते में तो हम ओका ना काट सके थे का? अरे ओकर परमिट बनवावे पर था भैया, थाना पर जाके कागज बनवावे वो पड़ी। तोहरे केस पहले हम बनवाना फिट किया हन। तब तो कटवा ना भाई। जरूरी है, कई रुपए बेचो है? कई रुपए बेचे ना? हाँ। चाहे जितने बेचन हो, तुमसे मतलब है? हम प्रधानी लड़े का तो हम सार जब प्रधानी चुनाव लड़े ही रहा तो चक्कर हमसे पूछ ली तो सलाह ले ली तो कि भैया हो, तू ना लड़ो, हम ही लड़ जाई, तो हम कुछ बताई कहानी। तू लड़े और हमसे पूछेगी, हम तुम्हें समझान माने हो। भाई, तुका हम समझाई बाटे, तू अब की ना लड़ो, अब की हमें लड़ जाए दियो, तुका कोटा दवाई देबे, नहीं तो तोहरे पटीदार का दवाई देबे, तू अम्मा कमीशन लियो। का हमार पटीदार क्यों दूसर हो तोहरे अलावा का? अरे बड़के दादा के लड़का यार, उनका दवाई देबे कोटवा ना। हाँ। फिर वो मत तू कमीशन लिहो। तो काहे हमें नहीं दवाई सकत हो कोटवा का? घर में नहीं ले सकत हो प्रधान के रे। हाँ। हाँ। और एक बात और बताई थे। हाँ। अच्छा एक बात बताओ। का? तुहका के सलाहवा दीने की ते प्रधानी चुनाव लड़ जा? बिलावन दास बताए ना। काव कही ना? कही ना, जैसे वो लड़त तू लड़ जाओ, नहीं तो हर कोनो एलुए ना रही। सार नहीं के ओकरे कहे तू का करे पड़ेगी, और बहुत बड़ा हरामी है, वो खाली हर बार गाँव में झगड़ा लड़ावत है। एक बार तुमके बप्पा तीन चार से चक्कर लड़े रहना जीते है। हाँ। हाँ। ठीक। यहर के बात वहर करत है, वहर के बात यहर करी। हाँ। हाँ। ठीक है, और का, तब ना लड़ी थे, लेकिन अगले साल ये लड़ जा, तब की आई तब, और का। अच्छा, एक बात बताई? हाँ। बिलान दास से तू बतायो ना, हाँ, ई हाँ। बात हम जानित बाटे। लेकिन बियाह हमार कराई दिहो। अरे, तहार बियाह हो, सब हो जी, जीते दियो सार, तहार ऐसन लड़की से बियाह करो, जो सबका पता चल जाए कि लड़कवा का भैवा प्रधान है ना, हाँ। तो तहार अच्छे घरे बियाह हो, चौपहिया पैबो सार तू। अब कहूँ जीते के बाद मना कराओ, तो हम का करबे? अरे यार, तमाम रिश्ता वैसे अबहिन से आवत है, लेकिन तू अबहिन नाबालिग है, तब ना करो ना, ये 1 तारीख के तू बालिग हो जाबो। हाँ। हाँ, फिर ओकर बाद मतहर पट से बियाह कर देबे। बालिग हो जाबे? हाँ भाई, तू नाबालिग मा हो। तो वैसे खड़ा हो जाओ भाई, 2 दिन बचा है भाई, तू का बालिग होए में है 2 दिन। हाँ। अब भाई, तू जानी लड़का मा गिना जात बाटे। ठीक है, और का था? भले तोहरे दाढ़ी मोछ आइ गए, जान तो काहे? हाँ। तोहरे हार्मोन्स ज्यादा बाटे। तो वैसे चार चार जन का घुमाई थे का? बताई थे, ई बात बिलान दास से ना बताओ कि तू हमसे बताई दियो कि बिलान दास चढ़ाए रहे। ठीक है, जाई त ना बतेबा और का था। अभी पेड़ कटवाई दियो, का हम पैसा वैसा ले लेबे तो दिक्कत ना लियो। और हाँ। बिलान दास के लेके हम जाई थे, उनसे पूछबे, जब फोन मिला तो तू चलायो। ठीक है। तब उनके सार के बताई थे हम। हाँ, ठीक है, जल्दी जाओ, आवत यहीं बैठा हैं तब तक हम। ये है ना, बैठे खाई। हाँ। जहाँ हम बुलाए वो यहाँ आयो। ठीक है। हाँ। हेलो, अरे भैया, ई बताओ हो, निवास प्रमाण पत्र बन जाई? कै रुपया लागी? तो बनवाई देते भाई यार, काहे से हम प्रधानी के चुनाव लड़बे है ना, तो ओमा कुल कागज पत्र दुरुस्त होए के चाही ना। हाँ, हाँ। तो कै बजे आई? आइ जाबे हो, आइ जाबे, 3 बजे आइ जाबे। काव काव लागी? अच्छा, ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, ठीक है। और भैया बिलान दास? बढ़िया है। जैसा तू सही कहा चाह रहे हैं हम हाँ। कि जौन वही दिना हमसे तुसे झिकझिक बचिया होए नहीं गए रहा, वो का करते भैया, बिल्कुल क्षमा मांगे थे आपसे, माफ कर दो हमें। देखो, गाँव गढ़ी में कब नहीं तू तू मैं मैं होत है, आप ही बताओ। नहीं, नहीं, लई जाओ, कोनो दिक्कत ना है, लई हाँ, जाओ। जैसे बाबू हम ई कहित बाटे हाँ। कि अपने जौन मौजा का प्रधान है, हाँ, हाँ। कितना बड़ा हरामी है साहब। बहुत बड़ा हरामी है भाई, ओकरे घर तो आज तक प्रधान हम देखबे नहीं किया। तब वो है, अब ओका चीजिया हम नीक करा चाहित, पूछो कैसे? हाँ। हम लड़ा चाहित प्रधानी के चुनाव। हाँ। तो जैसा हमें जितैबो, तो कोटा तुहका दवाई देबे, बढ़िया से बांटो, आराम से ऐश करो। अरे कोटा वाला बात छोड़ो। हाँ। प्रधान जी। कौन बात होई गो? ये बताओ, जब घरे में दुई दुई जने लड़बो, तब ई मौजवा काव कही कि ये सारे अपने घरे में कुल रखा चाहत थे। हमरे घर में दुई जने के लड़त है भाई? अरे यार, कितना बड़ा यार बकचोदी वाली बात करत हो। हाँ। मने तोहरे भैया प्रचार करत है घूम घूम के कि हम प्रधानी लड़ित है, तब जब दोनों जने भाई लड़ जाओ तो मौजवा में ई संदेश जाई कि ये सारे पब्लिक का चूतिया, मतलब झांट वट नाहीं पैबो एक ठो। नाही, लेकिन हमार भैया भाई कल्हिया मिला आराम से, हमसे कुछ कहबे नहीं अरे भाई, पता नहीं कौनो चढ़ाई दीस वही तोहरे खिलाफ। हाँ। लड़त है सारू। प्रधानी चुनाव? हाँ, ओका परसों हम बलाए के समझायन हाँ। कि जैसे भाई दोनों जने लड़त हो, हाँ। तब तहार बड़ा भाई नहीं लड़ जाए, तू का करे लड़बो भाई? लेकिन नहीं माना हो। नहीं माना सार भाई। कौन सार चढ़ाई दीस हो? और इहो कही हाँ। कि वो सागौन बेच के लड़त है, तो हम अपन वहरिन जाब दूसर पेड़ बेच के हाँ, लड़ब। कटाए है सागौनिया हो, लेकिन हम पूछें तो तब नहीं वो लड़ी अब। हाँ? अब तू मिले हो, मिले अच्छा, हो। ये बिलान दास भाई, ये बताओ, कौन सार हो सकत है कि जौन पीठ पीछे इतना बड़ा चाल चलत है हो? जैसे गारी गलौज नाई करा जात। हाँ। हाँ, जैसे मौजे के आदमी केहू होई, आपन जबान ना तू खराब करो। अच्छा। हाँ, केहू होई, कहा होई? हम तो कहते धूप बत्ती, अगरबत्ती लेके वो आरती उतारी है। ना, आरती ना उतारे, उतारो ज्यादा हो जाई ना। हाँ। जब जीत जाए तब बाद लेकिन आप बतिया ये फंसत है कि सोचो तू ही अपने दिमाग में कि कौन ऐसा सार हमार जिगरी हरामी दुश्मनी करे बाटे कि हमरे पीछे पड़ गवा भाई। अरे होई के ओका कुल हटाओ यार, ना गारी गलौज ना करो। अब भैया हमरे आवत रहा फोन मिला के पूछ ली कहाँ पहुँचा है। हाँ। समझाइ दी तनी भर। सुनो, हम बताए, अब्बे आइत है ना। नहीं, रुक जाओ, तो एमे काम बाटे, तू हुई से कमवे बाटे। नहीं, नहीं, अब्बे तब आइत है। रुक जाओ, रुक जाओ। अरे हेलो। चला जी, थोड़े काम रहा, बहुत आओ तो रे, यहीं बग्गे लगा, जहाँ सागौनिया लाग है। आओ। अरे बाबू, हम जाए तो बहुत देर होत बाबू। अरे सुनबो 2 मिनट, रुको भैया। हाँ। चबिया हम लिहा बाटन, कहाँ जात हो? ऐसे आओ सारे। अरे जा। का भाई? ये बताओ। हाँ। कि कौनो सार हमें चढ़ावत है ना। हाँ। कि तहू चुनाव लड़त बाटी प्रधानी के। हाँ। लड़त ही? के हाँ, लड़ी तो है। पता नहीं कौनो चढ़ाई दिहिस होई। कौनो सार चढ़ाए है भाई? तुम्हें बताओ के कहा रहा रे? नमवा तो इन्हीं के लागत है, बिलावन दास। सार खिस्सा नाहीं बुझाए थे, साफ साफ बताओ के तोका कहा? ये नहीं कहना और क्या कहा? हम नाहीं करे भाई, रामो राम हम नाहीं कहन है। हाँ, वो तो पता चली काव काव कही ना। अरे, ये कुल कहत रहे कि तै लड़ जाना, या साहब, ओकरे दो दो ठो लड़कियां धरा तहार लेनी, तहार बियाहवा नहीं करा तै पाए कि तू जल्दी मर जाबो। कहो भैया, ई तू यह कुल गम करत बाटे कि दुइ भाई में तू मुठभेड़ पैदा करत बाटे। हम नाहीं करे, विश्वास मानो बाबू। अरे, वो झूठे कही। और यहो कहत रहे कि उनके दुइ लड़के जैसे धना कम पड़त है। भैंसे तहार बिकान वाली। अरे तू कहे दे यार, तो बताओ रे। जैसे कहते ओकरे दुइ लड़के। 1,15,000 देवाई दिए, जौन तू कहा रहे हो भाई। तू बकचोदी ना करो, बीच में यहाँ बात ना काटो। उनका भैंसिया ना बिकाती तो भैंसिया जाती है ले यार, भैंसिया हमार हो के उनके हुए? बताओ रे। कहत रहे जैसे ओकरे दुइ लड़के था, शादी ब्याह नाहीं भवा है। हाँ। तो कहत रहे कि जैसे एक धना हमार लेनी, अरे और एक धना तहार लेनी। देखो तो उनके हियाँ जाओ, जोखन हियाँ बढ़िया दवाई दिए थे बाबू। अब्बा मुँह पेल दे, फटहा बास में कहा दो, कहाँ तो धना? धना कहत रहे आपन हिस्सा के धना, हाँ। ओका दे दिए के लड़का, और तहार हिस्सा के धना अपने दूसर के लड़का के दे दी, यही पाए तहार शादी ब्याह नाहीं करावत। यह सार तो उसे कारण कि गाँव के मनई के चक्कर में न परो, नहीं बर्बाद कर दे। आजकल सारे भाई भाई यह देखत है, एक में मिलजुल के हमरे रही बाटे। हाँ, हाँ। गाँव वाले का फाटत है चार हाथ, ऐसे यहो सारे फाटत रहा कि दोनों मिला प्रधानी चुनाव लड़त है, कहूँ जीत गए तो हमें लौड़े मिलाई दे। तो ज्यादा फाट गए वही ना लागत है तो। अब आज के बाद जैसे मनई अगर तोका सलाह दे हैं तो सलाह एक काने सुने, एक काने निकाल दे। हम सुनबे ना करब। हाँ, सुनबे ना। का आए रहे हो हमसे, कहा रहे हो कि हमार भाई हमार रोज गांड मारत है, हमें पैसा नाहीं दियत है। कब सारे तोर गांड मारी थे हमरे? वही मेर के गांड ना है, हाँ। पैसा कौड़ी ना दिया। कब ना पैसा दी थे, पूछो से। अरे समझाए ना, नहीं माने रहा तो बाय ना तो कहे ना। तो सार अब चाहे जौन बात हुई, डायरेक्ट हमसे बताओ, क्यों चिढ़ाओ तो भाग लेकिन सारे। ये लड़ जाते तो जीतते हो तू। अरे वो जीती तो जीता तो ही है, लेकिन पहला चक्कर हम ना करबे ना। तू प्रधान ले चाहे गांड मारो, हमरे वैसे देना आयो बस। हाँ, तो यह सार तू कखनो हाँ। सौ गणिया मारे डर रहा, क्यों जीत जाए तो रास्ता निकलवा लियो, वही रास्ता निकलवा के ना दिखान तो बताए वही लागे। तो हमहू लड़ा। हाँ, तो लड़ा, जो झटके उखाड़, उखाड़ लियो। देखो, चाहे 2 बीघा पियज के लड़, लेकिन लड़ तोहरे सामने साले। हाँ, तो लड़ सारे, देखा, अब देखो। हाँ, ये अस्तीन का सांप हो, अस्तीन का सांप, एकरे काटे जहर मंतर नाई है। लड़ाई तो पहले। भारी बहुमत से ना जीत के आन तो तू कहो। हाँ, तू तो सार विधायक जीत जाबो, जाओ। विधायकी हम नाई लड़ा। तू ये फिर नेम्बरी चाहे निकाले गयो ना, वलार का हमरे मुँह में से खाल, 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 खाल मुँह हो। नेम्बरी? हाँ। नेम्बरी हम ना लड़, तोहरे सामने प्रधानी लड़, जीत के आए, से डीजे बजाओ, देखे तू। सिर्फ गौवा में के दुई चार वोट काट लेबो और तू का कई लेबो हमार? गांड मार हम जाए, तू तार बाप रहे तो वो दुनिया भर इलाका में बेईमानी किहिन, डकैती किहिन, तो तू बाटे। अरे भैया, हम दूसरे प्रधानवा जाब मिल जाब, अब जौन पहिले जीता है। हाँ, हाँ, तो तू जाओ से मिलके कह लू। देखी तो काव कह लिया था। हाँ, तू जाओ। तू हाँ। हाँ। तो वो मार मारब ना कि केहू बचाए ना पाई, इलाका में हो जान लिहो। हाँ, हाँ, तू जाओ। हाँ, देख लिहो हमार पहले देखो। तू जितना बहसते हो सब एम्मा रिकॉर्ड होइ गए हैं। छटिया उखाड़ ले, बोल के, जा जौन उखाड़े को उखाड़ ले, सारे हरामी कुत्ता कमीना। हाँ, अब एका डलबे फेसबुक पा। जा डाल दे, ये लो, हमार चाबी सारे दे। और यही से हमार 14-15 हजार वोट बढ़ी। अब्बे जा देखो का करे तोहरे खिलाफ। हाँ, जाओ, जाओ। हरामी जाओ, अभी वायरल करवा दूंगा। देखो। हाँ, देखेन तो। अब्बे हमार कहा ना मन तो सार, तोहू लड़ जाते तो दोनों जन में हो जात पाँट, और गाँव वाले लेते मजा हमरे दोनों। हाँ, वो तो लेबे करते। अब जाओ चुपाई मार को, पेड़ जोन कटाए है, हाँ। ओका कह दियो हम ना बेचबो, ओका उठवाए के घर में दे दियो, ओकर खटिया उटिया बनवा दे। हाँ, ठीक है। ठीक है, जाओ।